ठीक बा। और एकर नाम है साइकिल यात्रा फ्रॉम हनुमान मंदिर, और मंदिर नई नई है। और पीछे ब्रजेश, अविनाश हैं, अमरजीत हैं, ठीक बा। भाई, सब लोग मेरे प्रोफाइल पे जाके अपने दोस्तों के पास शेयर कर दो। हाँ, वाह, देखा, वाह बाटन तीनों जने, ठीक बा। ए अमरजीत, तू अपने दोस्तों के पास शेयर कर दे, ठीक बा। और जितना भी जने देखा था, सब जने के बहुत बहुत स्वागत है लाइव वाले सेक्शन में। अपने से चलते हनुमान मंदिर, वो केसी साइकिल से। और देखा हमार साइकिल यहाँ बा, यहीं साइड है हमार साइकिल, ठीक बा। और आगे पूरा रोड है, और ओकरे बाद पीछे देखा ब्रजेश वगैरह बाटेन, तीन जने हमार दोस्त हैं, ठीक बा। बाकी आप सबके बहुत बहुत स्वागत है। और आज है मकर संक्रांति, तो जे भी नहाए धोए ना हवा, वो नहाए ले जा। और ये बात बोले खातिर रच के वेट करे, यही वजह से खातिर वो बस गई ना, और देखा ट्रक और जाता, तो एक ट्रक चली गई बाटे। और जे भी चैनल पे जुड़ के बाटे, वो भाई लाइक और सब्सक्राइब कर दे जा। और आप सबके बहुत बहुत स्वागत है हमारे लाइव वाले सेक्शन में, ठीक है। और हियाँ से मतलब एक लाइक हो गया बाटे, बहुत धन्यवाद। और आप सब रच के जल्दी जल्दी आवा। ओए पीछे वाले तीनों दोस्तों, जल्दी जल्दी आई जा, ठीक बा, तुसे देखात ना बाटा। औरों से हैं थोड़े से लतभोसर, बोले तो थोड़े से आलसी टाइप के। और हियाँ से वो मंदिर है, जानता, करीब 15 ना आई, तब वो 10 किलोमीटर तो हवे करे हियाँ से, ठीक है। और जितना भी जने हमें देखा था, सबके बहुत बहुत धन्यवाद। और आप सबके एक मतलब बहुत पुरान पुल दिखाई देता ही, ठीक है। हाँ, देखा पीछे के साइड, पीछे के साइड बहुत पुराना पुल है। और हूँ मतलब ना, मतलब होत है सब कुछ चीज आप सबके अबे दिखाई देत है। देखा हुआँ, हुआँ एक जने आजी ओजी हैं, उसे देखा है पूरा करत उरत है। राधे राधे भाई, राधे राधे दीदी। और आज हमसे जाते हनुमान मंदिर की यात्रा करे, फिलहाल बाटे हियाँ पूरा देख ले जा, सब ठीक बा। और वहीं साइड है देखा पूजा पाठ होत होत बाटे, उहो एक ठी बहुत पुरान मंदिर है ना, आप सबके जूम वूम के दिखाई देत है। उहो एक पुरान मंदिर है, अरे वो देखा पुल है ना आगे, आगे पुल है, वही पुल के पास में है, बहुत धार्मिक मान्यता है। और अब अपने से हियें से चलते ही हनुमान मंदिर के तरफ, ठीक बा, जौन नया बना बाटे। और अमरजीत के बहुत बहुत स्वागत है, अविनाश के बहुत बहुत स्वागत है। और बोरी वगैरह देखा रास्ता पे ऐसे पड़ा है, चाहे जे आए गिर जाए। और मन गेहूं वगैरह बाटे यार, ठीक बा। और पीछे हमार कुल दोस्तान बाटेन और सब जने से साइकिल से जात ही हनुमान जी के दर्शन करी। मंदिर नई नई बनी है। और सपना यादव से रिक्वेस्ट है, आप अपने फ्रेंडन के पास भेज देते, ठीक बा, लिंक वगैरह। और जे भी चैनल पे लाइक वगैरह ना करे बाटा, कई देत जा। और बिरजू दोस्त, तुम रच के कई होई दे, ठीक बा। बा देखा पीछे हैं बिरजू, देखा वाल पीछे बाटेन। ए भाई, आप सब अपने दोस्तन के पास भेज दीजिए, ठीक बा। और ब्रजेश, अपने दोस्तन के पास भेज दा। और गाड़ी वगैरह है इधर, देखा इधर इतना तेज तेज चलता है, ठीक बा। पीछे बा देखा ओसे बाटेन। भाई, जे भी देखा था, आप सबके बताना चाहते हैं कि आज अपने से चलते नया हनुमान मंदिर बना बाटे, वहीं चलते दर्शन करे और कर दिए भाई। और जे भी चैनल पे नया है भाई, लाइक और सब्सक्राइब कर दीजिए। और अपने से साइकिल यात्रा निकाले बाटी मंदिर खातिर, ठीक बा, ये सब हमारे से श्रद्धा है। और यही वजह से गाड़ी क्यों ना लीन बाटे। और फिलहाल बाटे अपने से हाईवे पे, और घाम वगैरह बहुत तेज लागत है, ठीक है भाई। चार लाइक हो बाटे, ओकरे खातिर बहुत बहुत धन्यवाद सब जने के। और अपने से चलते ही साइकिल से 10 किलोमीटर दूर हनुमान जी के यात्रा करे। पीछे बा देखा हमार कुल दोस्तान बाटेन, ठीक है। और अपने से यहीं साइड बाटी। और आगे एक ठी टावर वगैरह है, पता नहीं बहुत बड़ा। और भाई क्यों कोनो क्वेश्चन हमरे खातिर तो आप सब पूछत जा, ठीक है। और पीछे देखा इतना ट्रक उरक आवत है, तो रच के देर खातिर हम शांत हो जाबे। का करे, ओथनन के आई है तो कुछ बोल ना पाओ हम, मतलब सुनाबे ना करे। देखा यार ट्रक का दुई, तो देख लीजिए ये सब है, वह देखा दोनों ट्रक चली गए। और एक जने ना मतलब रॉन्ग साइड से आवत है ना, अभी देखा हमरे बगली से गुजरी हैं, तो एक जने रॉन्ग साइड से आवत हैं, देखा एनहिन भैया रहन जो भाई नौ जने के लाइव में आए के बाटे, नौ जने के बहुत बहुत स्वागत है। और अपने से चलते ही पुरानी हनुमान मंदिर और अपने से बाटी हाईवे पे, पीछे बाटे हमार दोस्त और अपने से साइकिल यात्रा करते ही हनुमान मंदिर खातिर। ये सब श्रद्धा है हमार से के। और यही साइड एक ठी घर देखा, बहुत अच्छा बाटे बा, देखा पीछे हमरे वो घर बहुत अच्छा बाटे। यहीं साइड पूरा ट्रक वगैरह आवत जात है, पीछे हैं हमार कुल दोस्त हैं। और भाई जे भी लाइक वगैरह नाहीं करे बाटे, लाइक वगैरह कइ देत जा। और हाँ, हनुमान मंदिर के दर्शन करे चाहत है तो आप सब लाइव में बना रह जा और अपने दोस्तन के पास भेज दे। अगर ये मंदिर नया नया है तो आपो सब देख ले जा। और मंदिर के वहीं खास बात ये है कि वहीं मंदिर में देवाल एक्को नाहीं बाटे, मतलब जैसे, सॉरी यार, ट्रक जात रही, ठीक है। तीनों एक साथ हैं दीदी हम लोग। तो भाई पाँच लाइक हुई बाटे, पाँचों जने के बहुत बहुत धन्यवाद। और अपने से चल दी पुरानी, मतलब नया हनुमान मंदिर। मंदिर के खास बात यह है कि जैसे आम मंदिर में दीवाल वगैरह बनात है और गर्भगृह के अंदर मंदिर स्थापित रहत है, उ मंदिर गर्भगृह में ना स्थापित है, उ मंदिर है एकदम मतलब बाहर ऐसे, चाहे जे आवे, ठीक है। और पता के डिसलाइक कइ देस और हमें पता ना के डिसलाइक कइ देस, तो यार डिसलाइक वगैरह जेकर करे के रहा करे, उ भाई लाइक वगैरह मत करत जाओ करा। और हाँ, जितना भी जने साथे बाटा, सबके बहुत बहुत स्वागत है लाइव वाले सेक्शन में। और फिलहाल मतलब ऐसे गाड़ी वगैरह आवत जात है। और एक जने हमरे बगलिए से देखा गए हैं मुड़ के, और एक पुरान मंदिर तो ऐसे कि यहीं साइड दिखाई दे देत है। और देखा, ठीक है भाई, जे भी हमें देखत है ओका बताई देत है, अपने से चलत है हनुमान मंदिर, ठीक है, पुरानी हनुमान, मतलब नया हनुमान मंदिर। और पीछे हमार दोस्त हैं बाटनो, बहुत पीछे टर्की के लगे। अबे हियाँ से करीब 7 किलोमीटर है, ठीक है, हियाँ से करीब 7 किलोमीटर है। और अपने से अबे हाईवे पे बाटी और हाईवे से जाए का है। भाई जे भी लाइक नाइ करे बाटे, रिक्वेस्ट करत ही और लाइक वगैरह कइ दे और अपने दोस्तन के पास भेज दे जा, ताकि उन्हों से नया हनुमान मंदिर देख लें। और I hope वो मंदिर आप सबके बहुत अच्छा लागे, ठीक बा? वो मंदिर आप सबके बहुत अच्छा लागे, इतना हम आप सबके बताई सकत ही। और अविनाश वगैरह से रिक्वेस्ट है भाई, ये तीनों जने पीछे बाटा, जल्दी आइ जा, हमें क्लिप लेके है अविनाश के फ़ोने में, जेकर हम लॉन्ग वीडियो बनाए के अपलोड कर सकी, ठीक है? तो अविनाश जल्दी आइ जा। और पाँचों जने में से जे भी लाइक नाइ करे बाटे, जितना भी जने देखत है भाई, लाइक वगैरह कइ देत जा। भाई पीछे देख रहा हूँ, जल्दी आओ, जल्दी, तुम्हारे फ़ोन की मुझे ज़रूरत है, ठीक है? और अब अपने से पहुँचे वाला बाटी सोनावा, ठीक बा? अब अपने से पहुँचे वाला बाटी सोनावा। और गाड़ी वगैरह देखा बहुत तेजी तेजी चलत है इस साइड पूरी, ठीक है? गाड़ी वगैरह बहुत तेज तेज चलत है। और हाँ, अपने से अब पहुँचे वाला बाटी सोनावा, तो ऐसे एक दिखाई देत है भाई। तो ब्रो, अपने से पहुँच गए बाटी सोनावा। सोनावा से चलबे अपने से ढकवा 5 किलोमीटर आगे, और ओकरे बाद ढकवा से 3 किलोमीटर बाद आ जाए अपन से एक हनुमान वाला मंदिर। और मंदिर नया नया बना है, तो देखे में लाजवाब तो होबे करे, इतना हमें पता है, और आप सबके भी बहुत अच्छा लागे, ठीक है। बाकी लाइव में बना रहा, जे भी लाइक नाहीं करे बाटे भाई, लाइक कर दे, अपने दोस्तन के पास शेयर कर दे भाई। सोनावा अपने से आगे बाटी, बैक कैमरा लाए तो ऐसे दिखाई देते ही। क्या देखा, सोनावा अपने से आगे बाटी, हियाँ चलबे ढकवा, और ढकवा से 3 किलोमीटर बाद है। बाकी एक जने ट्रक लइके मुस्कियात रहन, ठीक बा। अब भाई ओसे देखा, जैसे थक गए बाटेन हमार कुल दोस्तन। पीछे देखा, तीन जने हैं ना साइकिल से, अपने साइकिल यात्रा करते, ठीक बा, हनुमान जी के नया मंदिर के दर्शन करे खातिर साइकिल यात्रा। और ई श्रद्धा है हमार से के, ठीक है। और अपने से सोनावा मार्केट में आए गए बाटी भाई, सोनावा मार्केट में आए गए बाटी। यहीं साइड मतलब बहुत भीड़ बाटे। देखा यार, ऐसे गाड़ी वगैरह आवत जात है, आगे ट्रक, इधर कुल। भाई जे भी लाइक वगैरह नाहीं करे बा भाई, लाइक कर देत जा और अपने दोस्तन के पास भेज देत जा। और हमरे दोस्तन से रिक्वेस्ट है कि जल्दी आए जाए, ठीक बा, तीनों जने। भाई हमरे दोस्तन से रिक्वेस्ट है कि जल्दी आए जाए। हमरे कुल दोस्तन से रिक्वेस्ट है कि जल्दी आए, अपने से चलते ही नई हनुमान मंदिर, ठीक बा, वो साइकिल से। और अपने से जान ला, घरे से मंदिर के दूरी है करीब अंदाजन 17 किलोमीटर, ठीक बा। का करे, चांदा से, मतलब चांदा मार्केट से ढकवा जौन है 12-12 किलोमीटर टोटल पड़त है, 10-12 किलोमीटर, और ढकवा से 3 किलोमीटर और आगे, और हमार से घर चांदस पाड़ा से 5 किलोमीटर, मतलब अंदर में, मार्केट के अंदर में। तुम कैसे हो भाई? मैं बहुत अच्छा हूँ, और आप लोग कैसे हो? आप लोग भी बताइए, आप लोग कैसे हो? ठीक है, और सब कुछ बहुत बढ़िया चल रहा है। और यहाँ से जौनपुर 49 किलोमीटर। भाई, जितना भी जने हमें देखा था, सब जने के बहुत बहुत धन्यवाद। ठीक है, मैं ठीक हूँ, बतावे खातिर आपके बहुत बहुत धन्यवाद। और आपसे विनती है, जितना भी जने देखा था, अपने दोस्तन के पास, यारन के पास, रिश्तेदारन के पास, मतलब जैसे जेकरे पास मैसेज आप सब करत होबा, सब जने के पास भेज दीजिए, ताकि उन्हों से देख ताक लें, ठीक बा। और आप सब हनुमान जी के नया मंदिर के दर्शन कर ले जा। और हियाँ से ढकवा अब बाटे पूरा 6 किलोमीटर, और छह जने देखते हुए कितना इत्तेफाक वाली बात है, ठीक है। तो अपने से जल्दी से जल्दी, और यहीं साइड देखा पूरे ट्रक वगैरह खड़ी होती, यहीं साइड पूरे ट्रक वगैरह खड़ी होती है, देखा पूरा ट्रक वगैरह। और एक खालसा ढाबा है, जौन कि पंजाब के एक आदमी है ओकर, ठीक है। खालसा। गाड़ी यार बहुत तेज चला था। ब्रो, जे भी देखत ताकत है यार, वो मैसेज वगैरह करी, ठीक बा। और I am sorry कि गाड़ी बहुत तेज चलता है, तो आवाज़ आप सबके ज़्यादा क्लियर ना सुना हो, ठीक बा। और रवि भाई बताइए, कॉलेज चलना है और मंदिर में जा रहा हूँ। तो ब्रो, फिलहाल अपन लोगों को चलना है हनुमान जी के मंदिर में, ठीक है। उसके बाद अगर टाइम रहेगा तो अपन लोग कॉलेज चलेंगे, नहीं तो नहीं जाएंगे, क्योंकि आज है मकर संक्रांति, तो अपन लोग चलेंगे बजरंग बली के साथ पतंग उड़ाने, ठीक है ब्रो। और पीछे बा देखा हमार कुल दोस्त रहन, ठीक बा, ओसे लगे ना आवत हन। सपना यादव दीदी जी के बहुत हँसी आवत है। दीदी सॉरी, क्या हुआ? तो हमें कुछ नहीं भा बाटे, ठीक है। और इहूँ साइड पूरा ढाबा वगैरह बाटे, इस साइड भी पूरा ढाबा वगैरह है, ठीक है, देख लीजिए आप लोग। और यहीं साइड पूरा ट्रक वगैरह खड़ी बा, पीछे बा देखा तीन जने हमारे दोस्त, ठीक है। बाकी गाड़ी वगैरह इधर बहुत आवत जात है। तुम बहुत झूठ बोलते हो अविनाश। अच्छा, ये बात बिल्कुल सही है कि रवि के अलावा सब जने बहुत झूठ बोलत है ना। और यहीं साइड देख लीजिए पूरा ढाबा वगैरह है, ठीक है, मतलब दरिये दरिये ढाबा। और यहीं साइड पेट्रोल पंप है, यहीं साइड पूरा पेट्रोल पंप है। और दू जने देखत है कितना इत्मीनान से जाते हैं। और हाँ, हमारे हॉटस्पॉट दीन बाटे नो अविनाश दोस्त, तो अविनाश दोस्त हमरे लगे रहा, जल्दी आइ जाए यार। और यूं साइड देखा पूरा ढाबा वगैरह बाटे, ठीक बा। रहने दो भाई जी, मैं रहने देता हूँ। इस साइड मतलब ट्रक वगैरह है तो मैं रहने देता हूँ, क्योंकि मैं किसी को उठाऊँगा, उठा के फेंकूँगा नहीं, ठीक है। और अपन लोग अब पहुँचने वाले हैं एक वो भट्ठा के पास, ईंटा वाले भट्ठा के पास, ठीक है। और अविनाश हमरे आगे चला चाहे पीछे चला, ठीक बा, पर हमरे लगे ही रहा। और वह देखा हमारे तीनों दोस्त हैं, डकैती खूब अच्छे से करत हैं हमरे बारे में, उसे हमरे बारे में पता है का को बात करिए। देखा चूतिया ना आई गया, अब क्लिप ही वाली बात करे और क्लिप ले खातिर हमें से कितना मारत है। अब जाके अपने से खड़ा कोड़ा होई थी, का रे उनका से कहबे हियाँ खड़ा हुआ, एक ठी क्लिप ले के, तब उसे खड़ा हुई। हमें मालूम नहीं था जी। अबे आप सबके बहुत बात मालूम ना बाटे, ठीक बा अविनाश ब्रो, अबे तोहें बहुत बात मालूम ना बाटे, जौन हमरे साथे रहबा तोहें मालूम हो जाए धीरे धीरे, तो यही बात के टेंशन मत ला। और तोहें से अब देखावत है ईंटा, ठीक बा, ईंटा जहाँ पथात है, आप सबके हम बता रहे हैं ना कि भट्ठा पड़ा थी रास्ता में, तो भट्ठा है देखा, पीछे देखा भट्ठा, ठीक, ईंटा है देखते हैं इस साइड पथात है। और ये छोट छोट बच्चा है, जब हम अमीर हो जाबे ना, इनकर से लाइफ बदल दे। देखा इतना ईंटा कच्चा कच्चा है, ठीक बा। और एक ट्रक है हमरे सामने जौन की चलत है, पर अगर ए पर सिद्धू मूसेवाला के फोटो लाग होते ना तो हम सिद्धू मूसेवाला के गाना जरूर गाए दे। रवि क्या करता है किसी को मालूम नहीं होता, ये बात बिल्कुल सही है। अपन जो करता है वो हर किसी को मालूम नहीं होता, ठीक है, वो अपने को ही मालूम नहीं होता ब्रो। जब अपने को मतलब काम हो जाता है तब पता चलता है कि अपन ने ई वाली ट्रक ये बहुत आवाज़ करते हैं, यही वजह से इतना देर कुछ बोले ना आए। और ए महाराज ना इतना तेज हॉर्न बजावत जात रहेन, यही वजह से कुछ ना बोले, ठीक बा। बाकी यही साइड है, देखा पूरा ईंटा ऊँटा पथाई के रखा बाटी, बस पकावे का है, ठीक है। और अपने से और ब्रो, हम बहुत जल्दी अमीर बन के अपने गांव समाज के सुधार देबे, ठीक बा। और आप सब, सही कह रही हैं आप दीदी। भाई, मैं निकल रही हूँ लाइव से। जी, ज़रूर निकलिए, अगर कोई काम हो आपको, ज़रूर निकलिए, ठीक है, आपको रोक नहीं रहा, ठीक है। जो भी लाइव से निकलना चाहे भाई, निकल जाओ, ठीक है, दिल से, ठीक है। और आप सब जहाँ भी रहा, स्वस्थ रहा, खुश रहा, सेहतमंद रहा। रवि भाई, आपसे निवेदन है कि मुझे प्यास लगी है, पानी की व्यवस्था करें। भाई, एक बात जान लो तुम, ब्रजेश ब्रो, अगर अपन लोग मंदिर पे चल रहे हैं ना, तो बिना वहाँ पहुँचे अन्न का एक दाना और जल की एक बूंद अपन लोग अपने शरीर में धारण नहीं कर सकते। और यही साइड देखा, ईंटें पूरा पथान है, ठीक है। और हमार दोस्त है ना भाई, हमसे आगे होई है। या देखा यार, अरे इधर यूँ रखला अमरजीत, ए हन अमरजीत, ए हमेशा इनकर नाम हुआ है, रहे देना बताओ। ए हन हमरे बिरजू दोस्त, ब्रजेश इधर ही लगदा। या देखा, हाय गाइस, अंग्रेजी का रही बोले, ई लड़के कह रहा ना हमरे अंग्रेजी ना आवत, ऐसी शूज की स्पेलिंग पूछे, कहन हमरे भाई 14 लोग देख रहे हैं अपन लोग को। भाई ये बंदा बोला मुझे अंग्रेजी नहीं आती और आप लोगों को देख के बोला हेलो गाइस। और ये है अविनाश, और ये है अविनाश भोदू इसका नाम है, ठीक है। ये मुझसे बहुत लड़ाई करता है, पता नहीं क्यों। और जो भी लाइक नहीं किया है भाई, लाइक कर दो, ठीक है। और यही साइड पूरा भट्ठा पटा था, यही साइड ही है। और अपन लोग चल रहे हैं नई हनुमान मंदिर, ठीक है? अपन लोग चल रहे हैं नई हनुमान मंदिर। साले घूम लो ब्रो, अपन लोग जिंदगी में घूमने के लिए आए हैं, ठीक है, टेंशन ना है भाई। कहाँ पर रुको यार, प्यास लगी है भाई, बिना मंदिर पहुँचे तू। अविनाश जल्दी आवा यार, अविनाश, अविनाश अबे आवत हैं, ठीक है। बस ये जल्दी आइए, तोहर इंटरनेट लीन बाटी। अविनाश के फोने में से इंटरनेट लीन बाटी, तू साथे चला हमरे, ना दा अपन फोन, तब हमरे साथे चला भाई, चला अब उनका से पिछड़ाए दीजिए भी साइकिल से आगे बाटे, ठीक बा, हल्दी चल। और यही साइड पेट्रोल पंप है, फिर एक ठी आएगी, ठीक बा। रवि ने कहा, लिखा है बिना पूजा किए पानी नहीं पी सकते, ये मैंने नियम बनाया है अपने लिए, ठीक है। और जो मेरे साथ रहेगा उसे ये फॉलो करना पड़ेगा, सीधी सी बात, क्योंकि ये मेरी श्रद्धा है। ये हमें हारन बजावत हैं, ठीक बा, ये गाड़ी वाले हमें हारन बजावत हैं। और आगे एक ठी मंदिर है, पर वो लौटानी अपने से चलबे, ठीक बा। और वही टाइम पे अपने से लाइव ना रहबे, आगे बा, जल्दी आवा, फोनवा दे तू अपन, फोनवा देबा अपन। ब्रो यार अविनाश, तुम्हारा ये नियम गलत है। बाय बाय। निखिल, हम लोग घूम नहीं रहे हैं, किसी काम से मंदिर जा रहा था, ठीक है भाई। फोनवा अपन देबा, इंटरनेट मत बंद करा। तो ब्रो, अविनाश वाला फोन। आगे वाले, आगे वाले। हाँ भाई, आगे वाला। Now I am going from New Hanuman Mandir, ठीक है ब्रो। और I am a villager boy from Uttar Pradesh, Sultanpur अमहा, ठीक है। और आशीर्वाद ढाबा रेस्टोरेंट, और वहाँ पीछे मंदिर है, हुआँ दोबारा चल पई। और निखिल ब्रो, बाय बाय। पीछे मेरे दोस्त है, मैंने निखिल का फ़ोन ले लिया है, बोले तो अविनाश का। और हाँ, तोहई से देखावत ही एक रास्ता में नज़ारा बहुत खूबसूरत सजा बाटे, ठीक बा। रास्ता में एक नज़ारा है जौन कि बहुत ज़्यादा खूबसूरत सजा बाटे। और ढाबा के उद्घाटन है भाई। ए भाई, पानी पिए के होई, रुक के पी ला। भाई, पानी पिए के होई तो यहीं पी ले, ठीक बा। ये देखा, ये ढाबा के उद्घाटन होता है, ठीक है, ढाबा के उद्घाटन होता है। ब्रो, देख ला, ढाबा के उद्घाटन होता है वहीं साइड। और अपने से अब तेजी से चलब, हे रच के तेजी से चलत जा। हाँ रवि, पहले उसे पानी पी दो भाई, अभी वो पानी नहीं पी सकता क्योंकि मैं उसके साथ हूँ। और ब्रो, आगे से गाड़ियाँ वगैरह बहुत आवत जाता है, इधर ट्रक जाता है, इधर बाइक। मेरा कल तबीयत खराब था, जो आज भी खराब हो जाएगा। और ब्रो, तुम्हारे कहने से मैं चल रहा हूँ तुम्हारे साथ। भाई, बहुत अच्छी बात है, मेरे कहने से चल रहे हो, ठीक है। और इसका मतलब अब ये हुआ कि मैं जो कहूँगा तुम वही करोगे, जब तक घर से बाहर रहोगे, ठीक है। और अपने से ढकवा आएगी बाटी। अब मुझे गुस्सा लग रहा है, कोई दिक्कत हो जाएगी। अबे आपके हम एक बात बता दें, ठीक बा? तो सपना दीदी, हम रुक गए बाटी, आपके एक बात बतावे मारा। आप कहत हो कि उनका पानी पियाई द्या, पर हम उनका पानी ना पियाई सकी। पानी यही वजह से ना पियाई सकी। अरे जल्दी जा ट्रक वाले। हाँ, हम उनका पानी यही वजह से ना पिलाई सकी, तो उतना दूर से साइकिल चलाई के आवत है, उनकर बॉडी है गरम। अगर वो यही वक्त तुरंत ही पानी पी लेइहैं ना, तो उनकर तबीयत सही में खराब हो जाए। अगर साइकिल चलाए के आवत है, तुरंत ही पानी पिए, बीमार हो जाए। यही वजह से मंदिर पहुँचिए, इनका हम आराम से बैठाओ, खरीद के पानी पियाओ, ठीक बा, फिल्टर वाला। तो हियाँ से अब 2-3 किलोमीटर है, तो यही वजह से कोनो दिक्कत ना आए बाटे। और ढकवा अपने से आए के बाटे, ढकवा अपने से आए के बाटे। Bro, I am now in Dhakwa बाजार, ठीक है। ढकवा बाजार में बाटी, यहीं साइड है रेस्टोरेंट वगैरह। और यूट्यूब एल्गोरिदम से रिक्वेस्ट है ब्रो, जल्दी जल्दी अपन लोग को शेयर कर दिया करो। और अविनाश से देखा, हमसे आगे भागत हैं, तो 2 मिनट रुक कर पिए। यही बात मैं उसे समझाना चाहता हूँ कि 2 मिनट अपन लोग रुक के पिएंगे, पर मंदिर पे पिएंगे, ठीक है। और अविनाश तो वो देखो, साइकिल चलाते हुए उतना दूर चला गया, अब अपन लोग उसका पीछा करेंगे। तो now I am, जाए जा अंग्रेजी ना बोलब, तो अब हम चलते हैं अविनाश के पीछा करें, ठीक बा, और अविनाश के पिछड़ाए देबे। और अपन लोग हैं हाईवे पे, ठीक है, उतना दूर है, सासाराम उतना दूर बा। और हूँ साइड है एक ढाबा। और देख लीजिए रास्ता पे इतना गाड़ी वगैरह, ऐसे जब हम अमीर हो जाए, हम लेबे। रवि, सच कह रही हूँ, दिमाग खराब हो रहा है। तो ब्रो, अभी इंटरनेट प्रॉब्लम के वजह से अपन लोग थोड़ा नहीं, आप अविनाश के फोने में करता है, ये वजह से प्रॉब्लम होता है। कैसे बताओ? अविनाशो कहा था यहीं और 5G ना चलत। कौन सिम है तोर? जियो? भाई, हमें 5G चाहिए। अमरजीत, अगर हमें सुनत हो तो रच के जल्दी आ जाए, हमें 5G चाहिए यार, हमरे पास इंटरनेट ना ही बाटे। और तुहिन से रहा जौन इतना अच्छा अच्छा नहीं यार। ना, अपन लोग जाएंगे, पर वहाँ पे जाएंगे जब प्रभु का बुलावा आएगा अपन लोग के लिए पर्सनली। अभी अपन लोग चल रहे हैं जहाँ उन्होंने पर्सनली अपन लोगों को बुलाया है, और उस जगह का नाम है नया हनुमान मंदिर, और मैंने उस जगह का नाम रखा है नया हनुमान गढ़ी मंदिर, ठीक है। और वो मंदिर 2 से 3 किलोमीटर है बस। आज ब्रेकर पे वाराणसी सीधा सीधा 2-4 किलोमीटर है। मैं निकल रही हूँ तुम्हारे लाइव से, तुम्हारा जो मन वो करो। जी, मुझे बताने के लिए बहुत बहुत आपका आभार व्यक्त करता हूँ। ठीक है भाई, सपना यादव जो बड़ी दीदी हैं हमारी, आ जाई। और हाँ, यूट्यूब पे नया वीडियो आइ बाटी तो आप सब जाके ओकर देखत ताकत। कृपया आप लोग आकर ना जाएं प्लीज। तो ब्रो, यहाँ से सॉरी में मेरे ख्याल से हवा बहुत कम है, ठीक है। सॉरी, साइकिल में हवा बहुत कम है और आप लोग हैं यहाँ पे। और अविनाश के फ़ोन में 5G अच्छे से वर्क नहीं कर, और अविनाश के फ़ोन में 5G अच्छे से वर्क नहीं करता है। हमरे साइकिल में ज़्यादा हवा नहीं बाटे। तो यार, बस भगवान से दुआ है कि जल्दी से जल्दी हमसे हुआँ पहुँच जाए। और आप लोग का लाइव वाले सेक्शन में बहुत बहुत स्वागत है। अपन लोग चल रहे हैं हनुमान मंदिर, जो नया बना हुआ है और जो बिल्कुल नए डिज़ाइन का है। और तो ऐसे एक पता ही है कि हम मंदिर के कितना बड़ा, ठीक है ब्रो। और ये देखा बाईपास, फिलहाल बाटी अपने से बाईपास के पास। तो अपन लोग बाईपास से आ गए हैं, ठीक है। मेरे दोस्त यहाँ पे हैं अमरजीत, और ये दोनों यहाँ पे खिचड़ी पका रहे हैं, खिचड़ी साले। और अविनाश के फ़ोन का अगर इस बार नहीं चला 5G, तो मैं इसका फ़ोन मजाक नहीं, यहाँ से फेंक दूंगा। और हाँ, आप लोग का बहुत बहुत स्वागत है। जिन्होंने भी लाइक वगैरह नहीं किया, वो लोग लाइक कर दें। अपन लोग ढलान की तरफ चल रहे हैं, ठीक है। ये देखो ढलान की तरफ, बिना चलाए साइकिल इतनी तेज़ चल रही है, ये देखो, बिना चलाए। और यहाँ पे देखो गाड़ियाँ वगैरह बहुत तेज़ चलती हैं, ठीक है। और बिना चलाए साइकिल बहुत तेज़ चल रही है। और अपन लोग चल रहे हैं नया हनुमान मंदिर, जिसका मैंने नाम रखा है नया हनुमानगढ़ी, ठीक है ब्रो। और यहाँ से अब कुछ ही दूरी पे है वो मंदिर, ठीक है। यहाँ से सिर्फ 2 किलोमीटर, क्योंकि 1 किलोमीटर हो गया, यहाँ से सिर्फ 2 किलोमीटर। और भाई आगे लगते हुए जाओ, जो भी जा रहा है, ठीक है। इस साइड पूरा गांव का एरिया है, ठीक है। ये देखो, इस साइड पूरा गांव का एरिया है। आपको बैक कैमरे से दिखाता हूँ, पूरा गांव का एरिया है। मेरे दोस्त वो देखो उतने पीछे हैं, ठीक है, मेरे दोस्त उतने पीछे हैं। और में जितने भी, सब बहुत बहुत स्वागत है। और अपन लोग चल रहे हैं हनुमान मंदिर, ठीक है। और फिलहाल मेरे पीछे आपको एक ट्रक आती हुई दिखाई दे रही होगी, वो देखो बहुत दूर, ठीक है, वो बहुत ही स्पीड से आ रही है और उसकी आवाज़ यहाँ तक सुनाई दे रही है। तो अमरजीत से रिक्वेस्ट है, कृपया किए हुए मैसेज को डिलीट ना करें और अपने दोस्तों को शेयर करके बोल दें कि छोरे ये देख ले छोरे को। ये देखो ट्रक भाई बहुत तेज चल रही है, बहुत तेज, ठीक है। और अब यहाँ से कुछ ही दूरी पे वो मंदिर है जो नया है, और अपन लोग वहाँ पे पहुँचेंगे, हनुमान जी का दर्शन करेंगे और कुछ खाएंगे पिएंगे। पर भाई जेब में मेरे 10 रुपये हैं, ठीक है, तो 10 रुपये से जो भी खा पाऊँगा खाऊँगा, और उसके बाद आराम से घर अपन लोग चलेंगे। और इस साइड से ये देखो इतनी इतनी ट्रक जा रही हैं और गाड़ियाँ वगैरह, ये देखो इतनी तेज़, अभी एक और जाएगी, ठीक है। तो यही कुछ ही देरी में पहुँचने वाले हैं नया हनुमान मंदिर। जौनपुर यहाँ से है 45 किलोमीटर, ठीक है। सॉरी आप लोगों को अच्छे से नहीं दिखा पाया, पर जौनपुर यहाँ से 45 किलोमीटर है। देखो पिछली बार दिखाया था तो 49 था, अब अपन लोग, हाँ, अब अपन लोग 5 किलोमीटर ट्रैवल कर चुके हैं, ठीक है। ट्रक वगैरह यहाँ से जा रही हैं और पहुँच गए बाटी अपने से ढकवा। और ढकवा पार होइ गए बाटी और वह सामने मंदिर आए, ठीक है। हियाँ से कुछ ही देरी में, यहाँ से कुछ ही देर में अपन लोग नया हनुमान मंदिर पे पहुँच जाएंगे, जो कि बहुत ही लाजवाब है। और I hope आप लोगों को भी वो बहुत ही ज़्यादा पसंद आए, क्योंकि उसका डिज़ाइन वगैरह बिल्कुल न्यू मॉडल है जैसे, ठीक है। तो मज़ा तो आएगा ही। और पीछे गाड़ियाँ बहुत तेज़ी तेज़ी आ रही हैं, ठीक है। वो लोग हैं 1-1 किलोमीटर पीछे, पर अभी से मतलब सुनाई दे रही हैं। आपको मैं दिखाता हूँ, ये देखो कितनी तेज़ जाएगी, ये देख लिया ना आपने। अपन लोग और भी दूर दूर जाएं ब्लॉगिंग करने के लिए, और अपने गांव का कल्चर, देहात का कल्चर, पूरी इंडस्ट्री को दिखाएं, ठीक है। और वो भी यहाँ पे आएँ घूमने टहलने के लिए। तो भाई जो भी मैसेज वगैरह नहीं कर रहे हैं, उनसे रिक्वेस्ट है मैसेज वगैरह करें, और जिन्होंने लाइक और सब्सक्राइब नहीं किया वो लोग कर दें। भाई आप सबका बहुत बहुत स्वागत है लाइव वाले सेक्शन में। अपन लोग चल रहे हैं नया हनुमान मंदिर, ठीक है, बस कुछ ही देर में पहुंचने वाले हैं। और जो भी चैनल पर नए हैं वो लाइक और सब्सक्राइब कर दें। और आपने अगर हम भाई एक हेलो ब्रो, हेलो ब्रो, कैसे हो? अपना नाम बता दो, ठीक है, अपना नाम बता दो यार। भाई कैसे हो? अपन लोग चल रहे हैं नया हनुमान मंदिर, और यहाँ से ये देखो वाराणसी, जौनपुर और सासाराम। हेलो ब्रो, कुछ बोलोगे? भाई चैनल पर नया हो तो लाइक और सब्सक्राइब कर दो, ठीक है। अपन लोग ब्लॉगिंग करते हैं, लाइव ब्लॉगिंग बोले तो हम लोग कहाँ जाते हैं लाइव में दिखाते हैं, ठीक है। और बस कुछ ही देर में पहुँचने वाला अमन वर्मा। भाई अमन वर्मा का अपने लाइव वाले सेक्शन में मैं बहुत बहुत स्वागत करता हूँ। I hope आप जहाँ भी होंगे स्वस्थ, खुश और सेहतमंद होंगे। और मैं आज आपको दिखाऊँगा नया हनुमान मंदिर, और जहाँ हम साइकिल यात्रा के जरिए जा रहे हैं, ठीक है। टीटीएल का। भाई, टीटीएल वाले कॉलेज खुला बाटे और अपने सब पहुँच गए बाटी, जानता कहाँ? ये देखा, बहारीपुर, ठीक बा, बहारीपुर पहुँच गए बाटी। और हमार दोस्त हैं वो एकदम पीछे बाटेन, हमार दोस्त हैं कुल पीछे बाटेन। और कॉलेज वगैरह आई बाटा कि नाहीं? और हाँ, अपने सब फाइनली मंदिर पे पहुँचे वाला बाटी बस कुछ ही पल में, ठीक है। और यही साइड है नहर, जौन की पानी नाइ बाटे, ठीक बा, बस नाम के नहर है। देखा, एमन पानी नाइ बा। और मंदिर के एक झलक तोहई से देखावत ही बा, देखा, उहइ है मंदिर। अपने सब मंदिर पे आइ गए बाटी, ठीक बा, मंदिर पे अपन लोग आ चुके हैं, ठीक है ब्रो, अपन लोग मंदिर पे आ चुके हैं। बस अब यहाँ से मतलब सड़क को पार करना है बस। और मेरे दोस्तों का मैं वेट कर रहा हूँ, वो लोग आ जाएँ तो अपन लोग सड़क पार करते हैं। और ब्रो भाई, लाइक वगैरह कर दो। और भाई, मंदिर वहाँ पे है, वो देखो, वो सामने, वो देखो, वो लोग वहाँ पे चले गए, ठीक है। ओए ब्रो, रुको यार। तो अमन भाई, आपके बतावे खातिर बहुत बहुत स्वागत है, ठीक है। और आप सबके बहुत बहुत स्वागत है। अपने से देखा पार होते ही और अपने से पहुँच गए बाटी मंदिर के पास, ठीक बा। हियाँ साइकिल वाइकिल पार करते ही। और ब्रो, यहाँ देखा साइकिल और सब जने कुल साइकिल से यात्रा अपने से करे निकला बाटी ने। अपने से बहुत बड़ा ब्लॉगर है, दुनिया के सबसे बड़ा, ठीक है भाई। जो लोग भी देख रहे हैं ना, उनको बताना चाहूँगा कि अपने लोग हनुमान मंदिर के पास पहुँच चुके हैं। और भाई, आप सबसे रिक्वेस्ट है कि मंदिर का दर्शन जरूर करें। और ये है हनुमान मंदिर, ये देखो भाई, सामने रहा वो मंदिर। और मेरे दोस्त साइकिल से आ चुके हैं और अपन लोग भी अब चल रहे हैं, ठीक है। बाकी सॉरी, वीडियो क्वालिटी अच्छी नहीं आ रही होगी क्योंकि धूप मतलब ये इस साइड से आ रहा है ना। तो भाई, जितने भी लोग देख रहे हैं, सबका बहुत बहुत स्वागत है। और मंदिर का एक बार नज़ारा आप लोग देख लो। और सामने है हनुमान जी का मंदिर, ठीक है ब्रो। ये देखो, मंदिर के दर्शन कर लो सभी लोग। जूम कर देता हूँ, ठीक है भाई। ये रहा हनुमान जी का मंदिर। तो भाई, अपने दोस्तों के पास शेयर कर दो, ये है हनुमान जी का मंदिर, ठीक है। यही है नया हनुमान मंदिर, यही है नया हनुमान मंदिर। भाई, फ़ोन में फ़ोटो अभी सभी लोग। तो अपन लोग पहुंच चुके हैं हनुमान मंदिर पे, ठीक है। और यही है भाई, जितना पानी पीना पे, ठीक है। और यही है भाई, जितना पानी पीना हो पियो, अमृत है यहाँ का पानी। अब आराम कर ला और ओकरे बाद पानी वानी पिए, ठीक बा? यार, तू ही सोचा, उतना दूर से साइकिल चलाया, तुरंत ही पानी पीता, बीमार हो जाता। तो भाई, ये आज हमरे बात के कहि देहेन सही है, देख, उदास होइ के बाटेन। अरे नहीं, ऐसी बात नहीं भाई। कहा था ना, अरे नहीं, मतलब इतना भाई, केकर बैग आई जौन गिर पड़ा अभी? नहीं भाई, ये रख लेंगे भाई, थोड़ा साफ कर दो भाई। ये बैग को साफ नहीं कर सकते, ये लोग इतने अमीर हो चुके हैं भाई। और ये वाला इतना अच्छा लड़का है, को साफ नहीं कर सकते, ये लोग इतने अमीर हो चुके हैं भाई। और ये वाला इतना अच्छा लड़का है, ठीक है। और ये वाला इतना अमीर हो चुका है कि बैग वगैरह साफ नहीं करता। ये देखो इसके बैग रखने का स्टाइल। भाई चला यार, दर्शन करे। हाँ? कहते हैं, ऐसे ब्लॉग बनबो, एक दिन सक्सेसफुल होगा। का? भाई कहते हैं, हैरान तो ना जा। भाई हैरान तो ना बाटा। भाई के साथ एक फोटो ले ली। हाँ, सेल्फी। भाई, भाई, कुछ मत नहीं करो। भाई, हमरे में चलत है, नेट सेल्फी ले ले। भाई, गाइस, थक गए आज हम बहुत ज्यादा। फिर अंग्रेजी बोले, फिर। यार, तू तो अंग्रेजी कर। भाई, मैं बोलूंगा। थोड़े दिन ना वो करा। हम बोलब और ठीक बा, पर तू जिन बोला। हम थक गए। रउआ की हाल है? एक हाथ है, रउआ की हाल है? देख ले जे कैसे मुस्कियात है। इनका देख ले। इधर आओ, जूम। इधर कहा थे, का हाल है? जूम, वो भोजपुरी बोले लाग, वही पहुँचते ही मान। हाँ बे, देखा, भाई, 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 भाई। हनुमान मंदिर से पहुँचते ही मान, भाई, अवधेश भोजपुरी बोले लागे हैं। भाई, इधर मुस्कियाई दे। नमस्ते। मुस्कियाई दे। नमस्ते। नमस्ते, इधर कही दा। नमस्ते, गुड मॉर्निंग। भाई, बोल दा। भाई, देखा। का दिखावत है भाई, रुको ना, 2 मिनट। गुड मॉर्निंग, आप गुड। भाई, ये दुई चक्का दिखावत है। ठीक बा। गुड आफ्टरनून। चलो यार, दर्शन करे यार, मजा आइए कबे। यार, आगे दर्शन बाकी ना। तोहरे से वालन कैसे चलत है? और कैसे चले? सब में ऐसे चला। बट सब में ऐसे चला। और कैसे चले भैया? ये आओ, चल दे एक साथ। भाई, चलो ठीक है, तो ब्रो, अपन लोग लाइव को बंद करते हैं। नहीं, अब इनका से देखा दी लगे, ओकरे बाद लाइव बंद, ओकरे बाद अब वीडियो क्लिप ली। भाई, अबे रुको रे यार, काम। अरे, हम इनसे पूछे कुछ खाए के लाए बाटेन। ए, चला, जूता चप्पल निकाला, चला दर्शन करे। ठीक बा? ए, जूता तो निकाला यार। भाई, हाँ, देखा बा, उसे आए के बाटेन दर्शन करे। कैसे आए? कैसे? भाई, यही लोग। हाँ, नहीं, हम जाते हैं। ऐसे कहीं भी होई, चला। अच्छा। और हमरे अविनाश ऐसे बोलत हैं ना, मतलब जैसे केहू के बड़का पापा वापा। आ देखा? मजा ले तू तो, अबे लाइव ही फुल मजा ले। भाई, ये तो बोलत है, भाई, तू तो बोल दो। भाई। भाई, तब का करी? इनका करी? हाँ, अविनाश के। अच्छा, इनका नाम अविनाश होइ गया? नहीं, ये ब्रजेश भाई है। ये देखा, आइ गए। कहाँ दलहा? एकदम चेहरा मुस्किया दे। वाह, अविनाश। क्या मुस्कुराहट है। और इनकर दोस्त लोग देख ला। और पता है, ऐसे फोन में के देखत है, बहुत प्रसिद्ध आदमी की, ठीक बा, दिखाई देत है। भाई, ब्राइटनेस तेज करा। भैया, फोन खराब बा। गरीब का भाई, इनकर फोन खराब बा। गरीब है। कौन? कौन गरीब है? अगर गरीब हम ना हो, कहीं उधार भाई, अविनाश बता रहे हैं कि भाई दलीब है। ठीक है। हे ब्रो, हे, आवा यार, इनका से कि हाँ, उधर ये वाला कुल सीन दिखाई दे, ओकरे बाद। तो ब्रो, ये है मंदिर वगैरह, ठीक बा? देख ले जा, सब कुछ कितना अच्छा से होता। और ये पेड़ ही एक जौन है, ये पेड़ बहुत ज़्यादा पुराना है, करीब 70 साल से ज़्यादा। देख ले जा, ठीक बा? ये एक पुजारी बताए नहीं रहे। और यह मंदिर, और एमन मतलब कुछ भी ओसना है। और हमसे साइकिल से आई बाटी, साइकिल देख ले जा, चार साइकिल है, ठीक बा? और एक साइकिल है, ओमन से पुजारी के जौन हियाँ रहत हैं। ठीक है ब्रो, तो अपने से मिलते ही अगला वाले। भाई, और ये है मेरे दोस्तों का मेरे साथ सेल्फी, ठीक है भाई, ऐसा लगो, आप भी इधर आ जाओ। सब्सक्राइब कर दो। यही है मेरे दोस्त भाई, सब्सक्राइब करके बोलो। ये 300 ज्यादा ना दिखा यार, कमेंट कर। भाई, आप थ्री स्टेप को कब से फॉलो कर रहे हो भाई? ये एक थ्री स्टेप है। दो स्टेप फॉलो करते हैं। करोड़ों साल पुराना होता है। जब से आप लाइव पे। एक आदमी, मैं थ्री स्टेप को तब से फॉलो करता हूँ जब से आपने लाइव पे बोला। भाई, आप भी कुछ हंसेंगे? भैया, भैया। रवि भाई, मंदिर कब बना है, ओकरे बाद पेड़ वेड़ के बारे में का पता है? भाई, पेड़ के बारे में बताई दिन। कितना साल? पेड़ 70 साल भाई। और ये से देखा, हंसत है ना, और इनके से कितना सहूर नाई बाटे, जूता वगैरह खोल दे। अपना दिखाई दे, अपना। हाँ? अपना। अपनो, अपनो हम दिखावत है ना। सारा झूठ बोलता है। और ये अविनाश बोले थे कि उतलवा दूध बोले थे कि वहाँ से देखा, ऐसे ओकर दो नहीं हमारा हंसत ना है। ये देखा, मुंह चोराई चोराई हंसत है। और इनका देखा, एक खड़ी हिंदी बोली लागत है रहे रहे। और इनके वजह से समय बुरा असर पड़ी गया बाटे। ये तालाब कितना साल पुरानी है रवि भाई? भाई, ई जौन तालाब तो हम इसे दिखात है ना, एमन पहले मछली वगैरह जियाई जात रही, पर अब हियाँ के माटी मतलब पिरोड होई गई बाटे और उसी मिट्टी के बर्तन बनत है, ठीक बा? और देखा, माटी यहीं साइड गिरी बाटे, जौन की जूम करके दिखावत है। ठीक है ब्रो। और अविनाश जौन तुतरा कितना बोल देत है ना यार, मतलब ऐसे ढंग से बोला यार, तोहरे वजह से हमार आदत खराब है। तुम्हार दोस्त था, तोहरे वजह से आदत पड़ी है बा। का चाहता तू अभी बता। भाई पानी पिए तू, हम यही चाहते ही। ए भाई पूछे थे का चाहता है। आप पूछ ले, आप पानी पी ले। भाई पानी पूछ। जौन चाहिए ओका दिखाई दे थोड़ा सा। और पब्लिक के अब चलते ही दिखावे। ये पेड़ के बारे में बता दे थोड़ा सा, डिस्कशन। भाई ये पेड़ ज्यादा पुराना ना है। रोरी जी। हाँ? अंदर से जाओ, दर्शन करके आओ। लाइन बन। अब ब्रो, अब अपन लोग पैर वगैरह धुलेंगे तू से। अरे लाइव उसके घर तक छोड़ चला गया साले। वो घरे फोन है कि लाइव गए हो, कहाँ घूम रहे हो? तो ब्रो, अपन लोग चलती पैर और धुल के, ठीक बा? पैर वगैरह धुल उल के, ठीक है, चल भाई मंदिर के दर्शन करें। तो ब्रो, फोन के स्क्रीन पे पानी वगैरह आइ गवा। अरे अपना चला तैयार, आइए दर्शन करें। तो ब्रो, अपने से चलती मंदिर के अंदर। अविनाश आवा। तो निखिल देखा ब्रो, ठीक है, तो यही है हनुमान जी के मंदिर। और अपने से जल्दी आप सब अपन मन्नत मांग लीजिए, ठीक है। तो एक सेल्फी अब ले चलती बजरंग बली के साथे। तो ब्रो, बजरंग बली के साथे सेल्फी कैसे आवत है, इन्हें बता दे जा। और हम अपने भाई सब जने अपन मन्नत वगैरह मांग ले जा और देख ले जा बजरंग बली के, ठीक बा। और देख ले, ई पहिला मतलब हम अपने लाइफ में मंदिर देखे बाटी जहाँ गर्भगृह नाय बाटे और अंदर वाला सीन देख जा, मतलब एकदम गजब। और हियाँ कुल्हड़ वगैरह रखा गवा बाटे, ठीक है। और प्रणाम परमेश्वर जी, ठीक बा। और सब जने अपने दोस्तन के पास भेज दे जा ताकि उन्हों से देख ली। और ये है पग। तो भाई, आप सबके मन में कोनो इच्छा होई तो मांग ले जा। और हम अपने दोस्तन से रिक्वेस्ट करत रहे और उसे देखा आवत हैं और ब्रजेश से इसके चालत हैं, मतलब हमें समझ में ना आता का रही इसके चालत। भाई, क्योंकि मन में कोनो इच्छा होई तो मांग ले जा, ठीक बा। भाई, ब्रजेश के देखा और अविनाश के देखा और अमरजीत भाई, तू बजावा जल्दी। और आप सब अपने देखला, एना अब से जाते दर्शन करे, पहले हम करे, अब हमारे दोस्तन जाते हैं। और बजरंग बली, जय श्री राम, जय सिया राम, ठीक बा। और हम उम्मीद करते हैं बजरंग बली हमरे लगे आए कोनो दिन बोलिहैं जय सिया राम। और आप सबके मंदिर के परिसर दिखाई देते, ठीक है, मंदिर के परिसर दिखाई देते ही, ठीक बा। और यहीं से अपने से आगे बाटी, और उ जौन पेड़ आप सबके दिखा रहे, उ सच में 70 साल ज्यादा पुराना है। और ओकरे आगे, और देखा, आगे एकरे ई बाटे, और ई जौन तालाब है ना, हियाँ से जितना जने कुम्हार होते हैं, उसे पिरोर माटी ले जाते हैं, सामान वगैरह खातिर। फिलहाल अपने से हियाँ फोटो वगैरह लेके चलती। भाई, एकदम दोस्तन के साथे भी फोटो ले लिया, ठीक है, और बजरंग बली के साथे ले लिया। अविनाशो का आवे दे। हाँ भाई, और तू कहाँ घूमे जाता? पहले इधर ही आए थे। तो ब्रो, अपन लोग मिलते हैं अगले वाले ब्लॉग में, और आप सब जहाँ रहा, स्वस्थ रहा, खुश रहा, सेहतमंद रहा, ठीक है। नमस्ते।